रुको जरा, सबर करो। का लौंडे, का करता है, ये हमरे नहीं समझ में आवता है। जतुइन या तोड़त है। हाँ, दुनिया जतुइन करत है, ओथा का नीमी उमी के, तो ये का करत है? अरे तो नीम नहीं है हमरे दुकान, का करी, जोन यहाँ करत है। नीम नहीं ने? पहले ही बतावा। हाँ। तोका यार काका, तू मास्टर है। हाँ। और वहीं जात है पढ़ावे। हाँ। तोका हमसे परेशानी का है? काहे हमसे इतना जलत है, इतना परेशान काहे रहत है? अरे यार, जलित है बरे कि जौन है तो खाना के साथे सलाद खात है, गाड़ी से चलत है और झोपड़ी में रहत रहा, घर बनवावत है। यही सब बात का हमका बहुत बड़ी जलन है। भले हम तनख्वाह पाइत है, भले हमरे गाड़ी घोड़ा है, लेकिन हम चलित है पैदल और साइकिल से यार। और तू चाहत है, बहुत बड़ा हमरे टेंशन बना दे है यार। और तू झोपड़ी में रहा, सलाद खा बंद कर दे, गाड़ी चलब बंद कर दे और कपड़ा फटा पहिर के चला, नहीं तोहरे टेंशन बा। चला जाब सिंधेपुर, मर जाब यार। हमार यह तमन्ना तू पूर करा, जैसे पहले रहा वैसन रहा, और वैसन खा, वैसन पहिरा, वैसन चला। ये जलन है यार। हम बड़े अरे तो यार, हमसे ज्यादा तोहार पगार ये, हम सब तो दिहाड़ी मजदूरी करे वाले आदमी हैं, तू तो यार मास्टर है तबो। अरे भले हमार तनख्वाह 70-80 हजार है, लेकिन यार हमका यही बात का दुख है कि जौन सुख तू करता है, ओका हम नहीं कर पावत है, ओका हम नहीं कर पावत है, वो खाए पहिर नहीं पावत है, ना वो गाड़ी चला पावत है, ये दुख है यार। परेशानी तोहार कैसे दूर होए यार, तू झंझट खड़ा करता है। हाँ, झंझट तो है यार, हम तोहरे टेंशन में जानता है कि दुबरान जात है। और ऐसे कह लिया यार तू, जैसे कहत है। ई कैसे हमार बीमारी जलन दूर होए यार, एका तू कम करबे कि ना करबे यार? अरे तो यार, हम कैसे जलन तोहार कम कर दी? हम कहत है। उ तो तोरे हाथे में बा। का हमरे हाथे में बा यार? जिन जला। नहीं यार, ई तो हम कैसे ना जलब यार, तू अच्छा खाता है, अच्छा पहिरता है, घर बनवाता है, हम जलबे न कहता। कहत है अब हियाँ से निकल ल्या, हमार खून खौलता है, निकल ल्या, ही तोहार अच्छाई यही में है। कहत है निकल ल्या। अगर ई बात है ना, हाँ। तो आज के बाद तोहार खून जलब कम ना होए। हाँ। आज से आज तोहार खून जलब और हम बढ़ाए देब। बढ़ा देबे? हाँ। देखी तो है हम, भाग ले, हाँ, मैं बहुत मारब।